तो भैया, बहिनी, बाबू, राम राम, जय माता दी। और आप सब बताओ, कैसन हो? उम्मीद करी थे आप सब बहुत बढ़िया होबो, हमहू बहुत बढ़िया बाटी। आज हम सोए के उठे में थोड़ा लेट होइ गए, ओकरे बाद हम गए नहाए वहाए के आयन, पूजा उजा कइ के आयन है। और अब जाई थे चाय पिए। भाभी जी हमरे चाय लेके आई हैं, देखो फ्रिज पर रखी गई हैं, और जाई थे चाय पिए। ओकरे बाद आज कहाँ कहाँ जाई थे, पूरा दिन के ब्लॉग हम आपका दिखाई थे। ठीक है, आप हमार ब्लॉग देखियो, चैनल ना सब्सक्राइब किए हो तो चैनल सब्सक्राइब कर लियो, वीडियो को लाइक कर दियो और वीडियो को आगे शेयर भी कर दियो। भैया, आप सबके सपोर्ट हमारे लिए बहुत बड़ी बात है, बहुत बड़ी चीज है। भैया, हमरे सबका अचानक आवे के पड़ा गौरा चौकी, गौरा चौकी आयन। ठीक है, तो सर जी का बैंक के कुछ काम रहा, अब बैंक के काम इनके अभी भय नहीं, तो चली आयन इधर। हम सादुल्ला नगर रोड पे ही हैं, सोचेन लाओ कार्टून बनाई, गाड़ी बंद करके कार्टून बनावे बैठे रहे। इतना गर्मी लागत है, इतना गर्मी लागत है कि जब हम दुई शब्द बोले के होते हैं तो हम गाड़ी बंद करी थे, ओकरे बाद शीशा या देखो खोल लेइत है, या शीशा खुला है, शीशा खोल लेइत है, ओकरे बाद बैठ जाइत है। इतना भयानक गर्मी है कि अब आपसे हम काव बताई। ई तो कहा यहाँ एक ठो पेड़ मिल गवा, पेड़ के छाया रहा तो यहीं आके खड़ी होइ गए, नहीं तो कहूँ धूप में गाड़ी खड़ा करे के पड़त ना तो मर जाइत हम, जिंदा तो रहबे ना करी। भैया, सर जी है बैठा है, दुई शब्द हमारे दर्शकों के लिए आप बोलिए। भैया, इन्हीं के साथे हमहू झेली थई। और बड़ा गर्मी में यहाँ मेहनत कीन जात है, हालांकि कार्टून बनावा जा रहा है, शीशा जैसे बंद करो तैसे बहुत गर्मी होइ जात ही। और ये अपने साथे वीडियो बनावत ही में बड़ा तकलीफ है। देखो इनके चेहरा कैसे दिखात है उज्जर उज्जर, और हमार दिखात है करिया करिया। तो ये हमें बिचवा में हियाँ का करे के देखावत ही? ये नाते कि देखो ये कतरा सुंदर ही, हम कतरा बेकार है। ऐसन कौनो बात हमरे ही नहीं समझ में आवत। ऐसे काल अपने घरे देखाई, हम अनिहारे में करिया करिया देखाई नहीं पड़ी थे, ये उज्जर उज्जर देखात ही। ऐसे आज देखाई रही है भैया, दोनों एक चेहरा देख लियो। ये दुई शब्द नहीं बोलवावत ही, हमें एहसास करावत ही कि देखो कतना करिया हो। अरे बाप रे, नहीं भैया, ये हमार कोनो मकसद नहीं रहा, ना हम ई कहित बाटे, कब्बो हम केहू गलत नहीं कहन, ना हम कब्बो केहू कहीं ई कहन कि आप खराब हो। इंसान नहीं खराब होते, इंसान के आदत खराब होते, ठीक है। अगर इंसान अपन आदत सही कर लिए तो इंसान कबो खराब नहीं होते। तो हमार कहे कि हो मतलब नहीं कि आपका आदत खराब हो। नहीं, यो कहे के मतलब ना है कि आदतिया हमार सही है, मतलब आदतियो गड़बड़ है। भैया भरी पावा देख लो, ये आप सबके सामने बेइज्जती हो रहा हमार। भैया, ऐसा कोनो बात नहीं, हम कोनो बेइज्जती नहीं करी थे। तो भैया, जौने काम से हमरे सब रुका गए रहा, उ काम होई गवा। सर जी बैंक के काम से रुका रहे, बैंक के काम होई गया। फोन अभी आवा है कि आप सुबह पैसा निकाल सकत हो, ठीक है। तो हमरे सबके काम होई गया फिनिश, सुबह केवाईसी होई जाई। अबही फोन आवा है कि आज काम ना होई, बिहान आयो तो काम होई। तो भैया, हमरे सब आए गए मस्किनवा बाजार और जावा जात है गन्ना के जूस पिए। ठीक है, गर्मी में दौड़ा करो इधर उधर ना, या कुछ काम करा करो तो कुछ पिए खाए के मन करत है, लेकिन डॉक्टर हमें मना किए है तो वैसे हम कुछ पीत खाइत नाहीं बाटे। लेकिन जैसे गन्ना के जूस भय, कुछ फल वल भय, ई जरूर खाई लीत है, बाकी फास्ट फूड के सब कुछ नहीं खाइत है। कल भले फुल्की खाई लिए रहन। तो भैया देखो, ई गन्ना के जूस आई गया है, आ सर जी पियत है। कैसन लाग? दिन भर दौड़ाई है, फिर ऐसे ये गन्ना के जूस पियावत है। देखो भैया, आई गए छपिया मंदिर। ई छपिया मंदिर के सेकंड गेट हुए, ठीक है, देख लियो, बन रहा है, बहुत बढ़िया मंदिर बना है, वाकई में देखे ही लायक। यह देखो, ई मुड़ी के इधर से जाए के पड़त है, ठीक। अब आगे चलो तो हम दिखाई थे आप सबका। भैया, बहिनी, बाबू, राम राम, जय माता दी, जय श्री राम। और आप सब बताओ, कैसन हो? उम्मीद करी थे बहुत बढ़िया होबो, हमहू बहुत बढ़िया ही। तो हम आज आए ही छपिया मंदिर। छपिया मंदिर तो वैसे बहुत बार दिखाई चुके हैं, सरो जी अपने कार्टून चैनल, ब्लॉग चैनल में बहुत बार दिखाई चुके हैं, लेकिन कुछ नया हो रहा है छपिया मंदिर में यहाँ, तो हम कहें चलिए आप सबका दिखाई दी नया का होत है। चलो हम आप सबका दिखाई थे। तो आप हमरे ब्लॉग वीडियो में बना रहे हो शुरू से लेके लास्ट तक। वीडियो अच्छा लगी तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर लिया जाई। हमरे चैनल पे नवा हो भैया तो वीडियो हमार जरूर देखो। तो भैया देखो, ई बन रहा है और नए सिरे से बनत है, बहुत अच्छा बनत है, बहुत बढ़िया लागत है। यह देखो, ई मंदिर के मुख्य द्वार हुए, जब हम मंदिर में प्रवेश करो। तो भैया, मंदिर के अंदर हम प्रवेश कर चुके हैं और देख लो, ये सब यहाँ का रौनक खूब बहुत सुंदर लागत है। देखत हो, और इतना बढ़िया लागत है कि हम आपसे का बताई। सर जी का देखो, वीडियो बनावत रहे, फिर हमरे शर्म लागत रहा, इसे हम वीडियो नहीं बनावत रहे। ई सब देख लिया जाए, सब फोटो वोटो खिंचावत उचावत ही। यहाँ देखो, ये सब फूल हो, देखो कितना मस्त लागत है, देखत हो। चलो, हम आपको सेकंड कैमरा से दिखाइत है फिलहाल। देखत हो। ई सब भैया मंदिर हो, बहुत सुंदर बना है मंदिर। भैया चलत चलत हम गएन थक, ठीक है, काहे से हम बहुत ज़्यादा देर तक पैदल नहीं चल पाई, हमारे पैर बहुत दर्द हुए लागत है। तो या देखो जीना पर हम यहीं आके बैठ गए। देखा जाए, या देखो सर जी वीडियो बना, यहाँ के वीडियो बनाओ, हम इनके वीडियो बनावा करी थे। देखो भैया, यहाँ काम चालू बाटे। अरे कुल बनते है, वो उधर देखो, आप बन के तैयार होइ गया है। ये अभी नया बना है, ये जो सफेद सफेद दिखत है, ये अभी नया बना है। या सब बाहर से गाड़ी आई हैं, सब गाड़ी में भर भर के आए हैं, गुजरात से लोग आवत हैं। भैया देखो, हमें यहीं रुके के पड़ा। ई कौन जगह हुआ? ये छपिया क्रॉसिंग। ई छपिया क्रॉसिंग हुआ, यहाँ रुके के पड़ा, काहे से गाड़ी जाती बाटे। और गाड़ी जब चली जाई, बड़ी स्पीड में गाड़ी गई बाबू। या देखो, बैरियर उठी गए बाटे, सब लोग आवत हिन। अब सब लोग आवे, आवे वाले चला आवे, जाए वाले चला जाए, तब हमरे सब चला जाए। हैं, या बेचारू खड़े आए रहे वहीं। तो भैया, अब हमरो गाड़ी स्टार्ट होइ गए, अब बेचारी चले जाती। तो भैया, छपिया मंदिर घूम के यहाँ, मंदिर के अंदर तो नहीं गए, लेकिन बहरे बहरे घूम के यहाँ चली आए हैं। ठीक, पता नहीं कान का है, हमारो अंदर वहाँ जाए मन नहीं कही, ओकरे बाद हमारे पैर भी दर्द होत रहा, तो हम गए नहीं। अब चली थे कुछ खाए पी ली, सुबह से कुछ खाएन पिएन नहीं है, मात्र दो रोटी खाए रहन बस। दुबराए के चक्कर में शायद खाना पानी सब छोड़े है। आप सब कोनो दवाई बताओ ताकि हम जल्दी दुबराई जाई। ये बताओ, आपके काव खवाई दी और कहाँ खवाई दी? काव खवाई दी और कहाँ खवाई दी? नहीं खियाई दी बाबू। मतलब कुछ फास्ट फूड चली कि जवन इच्छा हो तो खियाई दी। अरे वो खावा जाई, का बोलत है? ये भैया खिस्सा बुझाए रही है, काव खियाई दी, हमें लागत है खियाई है कुछ नहीं। जगह खियावे को तो खियावा, तो चलो ये खाई लियो कि पूछा था ये ऐसन कौनो बात नहीं है, झूठ बोलत है, ठीक है, जौन कहिए तौन खवाई, लेकिन झूठ बोले का आदत पड़ी है। और सुबेरे से खाली एक गिलास गन्ना का रस पियाई है बस ये। भैया ऐसा ही थे, 9 बजे खाना ना खाए लेते, 8-9 बजे तक खाना, कान कहाँ से सूरज भगवान पूरब से पच्छू हुई था। ठीक है, तो सुबह ये खाए चला आवत है, भुखाई जाते, सही बात है, भूख तो लगते हुई। भैया ये डाक पार्सल वाले हुए, यहीं खड़ा है बेचारू, रास्ता नहीं देत बाटे। मिल के क्यों आई जात है? देखा तो भैया कितना गाड़ी जाम पर लाग है। ठीक है, बेचारे का करें, एक तो अतिक्रमण इतना है कि का बताई। तुम्हारे बनावती हो अपन। हैं? तुम्हारे बनावती हो अपन पुट्टा रहा, देखो, का कही। भैया देखो, ये मस्किनवा बाजार हो, जब आओ तब देखो यहाँ जाम लाग जात है। ठीक है, रोड कम बाटे, रोड पर रहे वाले ज्यादा है। रोड पे दुकान लगी है ना, तो भीड़ हो जाती है। हाँ। अगली बार तो इनके डाक पार्सल की वजह से भी जाम लाग रहा। भैया बहिनी बाबू राम राम। और आप सब बताओ कैसन हो? उम्मीद करे थे बहुत बढ़िया हो, हम बहुत बढ़िया ही। तो दिन भर एक ब्लॉग बनाए के आइ गएन अपने घरे। ठीक है, शाम होइ गए, आए न पानी वानी पियन है, बैठी बाटी। सर जी भी है बैठा है, आओ दो शब्द हमरे दर्शक के लिए आप बोल दो। तो भैया हमरे सब आइ गए ना, देखो दिव्या जी के घरे है अभी हम। तो अब काव कही, हमरे खाली चेहरा देखावा करो, इतना करिया हम देखाए परी थे कि बहुत बेकार। भाई, दोनों चेहरा साथे ना देखावा करो, हम बिल्कुल बेकार हो जाई। तो भैया देख लो, भैया, ये जानबूझ के अपने साथे हमें देखावत ही कि अपना नीक तो नहीं देखाए, पर देखो कितना नीक ही। भैया, ऐसन कोनो बात नहीं है। खैर, वीडियो भैया देखे के लिए भैया बहुत बहुत धन्यवाद। ऐसे वीडियो देखा करो, सपोर्ट किया करो, हम सब ऐसे हंसी मजाक चला करा था। हाँ। धन्यवाद। तो ठीक है भैया, पूरा वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद, कोटि कोटि के प्रणाम। ऐसे सपोर्ट करत रहो ताकि हौसला हमार बुलंद रहे।